आपन जान दइ देब। अब हम बहुत जी लिहन, अब ना जियब हम। जिंदगी से हम उबियाइ गा हई। अरे, ई का अलापसन पक्का ता चुलबुला का बापा, तोर बुद्धि भरमिष्ट होइ गई बा का? अरे, दो तीन दिन से तो हम तोसे कौनो झगड़ा वगड़ा नाहीं किया, तब काहे मरे जाता? अरे यार बनवारी बटोर राजू, ई सब का करता है यार? अबहीं तो तोहार बहुत उमर परी बा राजू, जिंदगी पूरी बाकी बा। ई मरे सरे के प्लान काहे बनावत है भैया? ए, का होई गा बनवारी बेटवा, का भवा हो कि मरे सोच लिहा तू? का भवा बुढ़ऊ, सारे तुहे नाहीं पता बा। 15-20 दिन होइ गए, हमरे ससुरारी वाले आए खिया घरे हमरे डेरा डाले हैं कुल सारे। एक दुई मनई हुए तो बर्दाश्त कइ ले आदमी। हुआँ देखा बूढ़ा बूढ़ा, भैया भौजी सबका बलाए लेहे हैं मोटकौ। अंडा बच्चा सहित पूरा खानदान आए के ही डेरा डाल देहे बा बनवारी घरे। अरे जवन 6 महीना का राशन पानी रहा, सब एक्के महीने में गपत कइ देहेन कुली। कमाई धमाई कुछ हइये ही नाहीं ना। बम्बई जवन कमाई के लाए रहन, पैसा जमा करे रहन, सब वह यही मुड़ी गा। 1 रुपया नाहीं ना जेबी में की बचा हुए। अब भूखे पेट तिर तिर मरे से बढ़िया बा कि एक्के दिया यहीं से कूद के बाद जा मरी, आ छुट्टी मिली जाए। अरे चुलबुलावा के बापा, का ई अंडा संडा बोला तारे? मरा है, मरा ना चुलबुलावा के बापा। तू मरी जाबे तो हमरे सब कहीं का होए, के हमरे सब का कमाए, खवाए, पियाए? मोटका जाए कमाई धमाई हुइया, बहुत कमाई धमाई दिहन तुमका, खवाई पियाई दिहन। अरे बाबा, तू ई काम करता है। अरे हमरे सबसे परेशानी रहे तो तक बताया काहे नहीं, चली गई होई तो हमरे सब। अरे दादा जी, अब उतरिया, उतरिया, मरे वरे न सोचब हो। अब दुइ ठी गदारा है तोहरे, तोहिन के देखे पाटे के बा राजू, ये करबा तो कैसे चले बतावा हमार बिटिया? ये अकेले काव करे, कैसे जिए? अरे जीजा, मरा, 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 दरिया सीधे। का तो मरे वरे के सोच लिया? अरे भाई, तू तो हमार बियाह करावे के बा। बियाह में नागिन डांस करे के खातिर सब भुलाई जाता है। मरे चला गया अकेले तू। नागिन नहीं, नगीना डांस करा बाबा। अरे जिंदगी झंड है, फिर भी घमंड है। अरे जीजा, ये साला का, मरी जावा तो हमार खाओ, हमार बियाह के करवा है जीजा? अरे तोरी सढ़वाइन की ऐसी की तैसी देखा था भैया। ये हमारा था इनका वही अपने बियाह के परी बा। ए सढ़वाइन, तुहे बियाह के ज्यादा परी बा तो बताओ, आवा चला, तू हमरे साथ चला ऊपर, वहीं चला, तोहार बियाह फिक्स करवाई दियब। अरे भाई, का कहा था जीजा? अरे बनवारी भैया, ई सब ना करा हो, का ई उल्टा सीधा राजू करता है, घर में नहीं परेशान करता है। ए राम खेलावन चाचा भाई, तू जनता ना, ऐसा ही हमारे ऊपर का बीतती बा। ये तो ना ही जाना, ये जिंदगी मरे से बेहद दबा हमार। ससुरारी वाले सब एकदम तंग आए गया है, हमार जिंदगी एकदम दूभर कई देहे हैं जब से आया है सब। अरे बनवारी बेटवा राजू, ऐसा नहीं कहे चाही, नात रिश्तेदारन का सब यही है, देखा था का सोची है। अब यह कही है कि ये देखा हमार दमदवा, यह सब देखा, हमरे सबके बारे में का सोचत, हमें सबका तनिका माना दानत नाहीं। ए बनवारी भाई, हमारा ला हो, इतना जल्दी सुबेरा जौन वदवा करे रहे हो, आओ ना दिन भौबा। अरे सुखा, कौन वादा तो आदा रे? आदा न पादा, किसने पादा? अरे भैया, जौन सुबेरवा हमसे पैसवा ले रहे 50 रुपया और दुई बोतल दरुइया मंगाए रहे ठेकवा पर से, तो कहा कि संझक पिया जाए, वहीं चिकन मंगाए के एक एक शीशी। और तू इतना जल्दी मरे के प्लान बना लिया, कम से कम हमार हिस्सा एक शीशिया दरुइया दे तो दिया, ओकरे बाद मरते ना। अरे सुखवा, वादा नहीं पादा। ए देखा, कै मतलब ही बनवरिया सा दारू पी के पगलान बा का? रे सुखवा, दारू मंगवाए रहे बनवारी का? हाँ हो, छेदी काका से बरे तो मंगवाइन दू शीशी हमसे, कहीं नब्बे संझक पार्टी करा जाए, चिखना उखना बनवाई के। अच्छा, तो ये दारू पी के बोलता है, तबै तो कहिए तुम्हारे उबका ऐसे झारत है कि इतनी हिम्मत होई गई इनके। यही ना इनका दरुइया बोलती बा, हैं? रह जा, तुमका बताई तो हम मरे चला है ना। कूद, कूद के मरा दिया कि कैसे मरा था? जौन दुई चार हड्डी टूट रहे, अगर बची जाबा ना, तो हम लतिया के मार डराऊ। जा यार बनवारी, दारू पी के राजू इतना बड़ा बवाल कइ दिहा, हम तो कही राजू का ना बड़ा दरुहा है यार। अरे भारी भाई, अरे, ई हम कहाँ चढ़ी गए भगवान? अरे अभी दरुइया उतारी के का भगवान? कूदते नाहीं, अब का सोचे विचारे लाग्या? कूदा, देखी कैसे कूद के मरत है। अरे मटकी, तै हियाँ का करत है रे चुलबुलांग में? राम सढ़वा, रे भगवान, ई कुल घर गउँवा भर के मनई कैसे इकट्ठा होइ गए हियाँ? ए भगवान, हमला सब कुछ अंटा संटा तो नाहीं बोल दिहल। अच्छा, तो अबहीं तू चीन्हे हमइ के होई, अब तक के बोलत रहा? अरे, तो पटवरिया साहब दारू पी के तमाशा करे बा, हम तो कही कौनो सीरियस बात होइ गई। अरे मोरी मैया, तो मारो दारू हानि करे का? आवा, आवा, तोहार हम दारू नीक के उतारी थी। दारू पी के बवाल मचाए हा पूरे गाँव में। तमाशा करे हा। घर का काम धाम छोड़ के हियाँ मनई हम दौरी दौरी आन, का होइगा, का होइगा। ये देखा, दारू चढ़ाई के करत है नौटंकी। कहा तो पटवरिया कहा ही कहा चाहत। आज के सारे बात दरे उतरे। अरे छेदी काका, एक बोतल दरुइया हमारा हिस्सा वाली हम यार पटवारी भैया पी लेन का? अरे अब तो अब पता ही चले जब दुल्हनिया मारी मानी खा रे, कई बोतल पिए हैं पटवारी। उतरा तहा कि नहीं? लिफ्ट मंगवाई तोहरी ताई। अरे चुलबुलांग भाई, जाते अपन काम लगा बा, हम उतारी आप थोड़ी देर बाद। तो ये तू ऐसा ना उतारबा। ए सुखे भैया, जा वही टंकी चढ़ के ठेला तो ऊपर से इनका, उन्हें हाथ गोड़ा का ठीक सोझ होई जाए इनके।